हेलो, हेलो, हेलो। हाँ, बड़के भैया। हाँ, हाँ बहिनी, बोलो, बोलो। अरे, यह भैया, हम कहत रहन कि हम अमैया रहन, एनहू का बहुत मना कहत है टहरे का। शायद इनके ऑफिस ऑफिस से छुट्टी है। हाँ, हाँ, तो लई आओ, टहल जाए, जीजा आवत है का? लई आओ, लई आओ, तो का भाई, लिया आओ, आओ, चली आओ। अच्छा, तो ठीक है, बा हम आजे निकली था। कौनो बात ना है, निकलो, निकलो। अच्छा, ठीक है तब। हाँ, हाँ, ठीक है। अरे उठ जाओ महारानी, ए, अरे उठो ही हे, अरे हमरे जीजा वहीं यहाँ हो। अरे मोरी मैया, ही जड़वा मन हो फाट परत है दादा रे दादा। और जौन मेर के तोहरे जीजा नाटकी मनई है कि उन्हें रकम रकम के पूरी पकवान चाही। के रे अम्मा, फुफ्फा आवत है? हाँ, तोर फुफ्फा आवत है। ये हल्लियो भाई मुसीबत, अब तो वह जौन मेर के मनई है कि कचवाई दी है। अरे काव कचवाई दी है, जब से बियाह भय तब से पहली बार कहूँ आवे का नाव लिहा हवा, कबो आवत है इससे पहले? मैं एक तकलीफ है, जब फोन करो जैसे कहा फुफ्फा नमस्ते, तैसे कहा ना, और बताओ पढ़त लिखत हो ठीक से? ऐसन बात बात देखे हमार आँख फूटत है कि तो मैथ का सवाल पूछे लगी है और कि तो प्रश्न क्वेश्चन करे लगी है, प्रधानमंत्री के रहा, मुख्यमंत्री के रहा, सबका नाम बताओ। और पढ़ाई लिखाई में तुम कमजोर हो। हाँ, उनका कुल पूछा है। अरे तो का बा, जब पढ़त लिखत हो तो पढ़ाई लिखाई के बारे में ना पूछिए, पूछ ही लिया था तो का बा, बताई दिया करो जवाब है। अच्छा सुनो, हम जाते मिठाई उठाई ले आए और वहाँ जाओ दाल वाल भेज दियो, दाल पीस के सिल पर खूब बढ़िया कढ़ी बनाओ, जीजा बहुत पसंद है। अच्छा, अच्छा, अरे ठंडी में अपन जान बचावे, कहीं ठंडी में नाटो बात भला आ जाता। 10-10 रोज तक तो चड्ढी झुरात ना है हर 4 दिन से। दुनिया कैसे गर्ज घुसकत है, वैसे घुसकाओ। जा चाहिए, हम फटाक से लेके आई थे, जौन जीजा के पसंद होई वह लाई। बतासा खुरमा ले आयो। काहे बतासा खुरमा लाई? हम जौन जीजा के पसंद है जानी तो तौन लेके आइबे। या, अपने जीजा का देखो कितना जांगर होई लपकल जात है धौसायस। हमरे नैहर के आ जात है, तो परग नहीं फान पौता। 10 दाई कहा कुछ ले आओ, तब जाके लेके आई है। अपने नात बात के दाई आए, डबल जांगर होई गए। काते खड़े खड़े मुँह ताकत है। सांसत तो अब हमार होई। हमार तो मन करत है चला जाए गोरखपुर, अंधन बुआ लगे। तहु नहीं भुलान है, जैसे तो का नहीं भुलान है। तब और का कहू ना, हमरे लोग भुलान है, जे हमरे लोग का हंसा था, हमरे लोग हंसाल करी था। अब तो सरऊ फुफ्फू आवत है कचमैया। जाए दादा उठ के दलिया भेज दी, देखो अभी कै बज रही है, कै बज रही है। कौन पता, जब छुट्टी लेके आवत है, छुट्टी है शायद उनका। जब छुट्टी है तो का छुट्टी लेके आवत है? जब छुट्टी है तो गाँव में दाबी के रही है, देखा करो। हाँ। ई का रे अम्मा, अरे ई के खुशी मा छियाना है? केकरे खुशी में छियाना है? जनते हो, तोहरे दादा के नात बात वहीं हुई है तब बया है। तोहरे मझिल के फुफ्फा आवे वाला है। आ जाए? अरे दादा, तब तो कसर डरिया जाए जाड़ा महिया। अरे बपई रे बपई, वो जौन मेर का मनई है कि ननदियो बतावे नहीं दादा, बड़ा तीनों को हाँ है। न कि अब गुस्सा है उनके। और नीक नियर बगलन से चाहे उन्हें। का करें, नंदियो तो नीक नियर तरुआ भुजवा बनौती खाउती नहीं। तब उनका कौन गलती है? हम रही लोगन से वो उम्मीद राखत हैं। अरे अबहीं खड़ी होके सब पंचायत करबू, चनौक दलिया भेजू। चंदन यस खूब बढ़िया, चाहे मिक्सी में चाहे सिलिया पीस डारो। वैसे सिलिया पिसल का उनके ज्यादा अच्छा लागी, शहर कहर का मनई हुआ। और गाँव देहात के चीज जब पइहें ना, तो बहुत आनंद से खइहें। तो ये नाते जिंदगी भर के लिए गौवन बसी गए लइका हम। नहीं तो कहूँ बिलायत रहे लायक रहू तू। हे दखिनहा, जा तू दलिया निक के चंदन सिलिया पीस डारा तो खूब महीन के, और हम पानी वानी के इंतजाम कर लिए, वो तो हुई है, पहुँचे वाला हुई है। सुनो, वो का मिठाई ले जो सही है, जो ना खा डरिया लइके वराई जाई। जानी था, हमरे वकील बुद्धा है। अब हमरे नैहर से आवत ना, तब इतना क्लियर ना लगावते हो। का अपन नैहर नैहर करे रहलू? जाई देखी पटवरिया बोलाए रहा कान को। हे, हे, तू कहाँ चलो? का रे अम्मा? अरे, अब फुफ्फा तोहरे आवे वाला है तो तू घर छोड़ देबो? कोनो काम लगी पड़ी जाए तो वो चला गए तो तू निकल जात हो। तब का करी हो? फुफ्फा का आरती उतारी का? आवत है तो आवा, हम तनी भर घूम टहर के आइत है। का रे दखिनहा, अभी तो हुआ भाई। है हमारे दीदी है जाड़ा महिया दादा, जतो नात बात है, आ जाए तो जानो करिया जा हिला जात है सुन के। ये तो है, ये है। एक तो कोनो चीज बना दो उनके आगे ना, तो उनके मन के नहीं रहती, बड़ा टेंशन है। है तो, हर घड़ी ननदियो ताना मरी है, जो कोनो चीज बेकार रही। ननदियो तो कम मनाई, अगर बनैबे खइबे करे नीक नीक, तो काहे यहाँ का चाहत राखा। अब तो दादा देहाते में आवत है, कहूँ फरमाइश ना करें, रकम रकम के चीज। कौन पता दादा, जा, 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 झट से तू दलिया ले पीस ली, जा, अच्छा जीजी। हाँ, यही बीच में, है, देखो छेनवा कितना महंगा है, वो लड़वा वाला, ये मना कहा तक दपक ली चार छाठू। अब की हमरे नैहरे से बाप भाई जो तो हमारा ना लाई ये मिठाई तो बताई। अपने काहे बड़ा परेशान रहा। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया मौका है, लाओ दे छेना दपक दी। अब्बे निकाल के कैसे मारब गप से। हे, हे, ई का करत ही रे? अरे कुछ ना, यही मुंह लागत रहल मच्छर। तो वह कहन लाओ, तनी भर ऐसा हाँक देखत हवस। ससुर कऊ, माछी लागे के डर होत है कि मच्छर रे? अरे वह मने। जा भाग, जा, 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 देख, जा, राह वाह देखिया, फुफ्फा आवत है कि नहीं। वहाँ चला जाए पकड़े बगिया बाता। सोचे रहन रसगुल्ला मारब, तो आए परे। लाओ तो दुई छेना मार दी, भल दाव से धरा है, ना तोपा है, ना ढाका। अरे, का करत हो? अरे, कुछ ना, कुछ ना, कुछ ना बप्पा, बस उहे मुनमुनवा रहा ना, तो कहा था कि मच्छर लागत है, हम कहन, मने मच्छर लागत है, तो हम कहन, मच्छर लागी कि माछी? तो कहा था, उहे मने माछी। तो हम ओका खदियरन है कि जा फुफ्फा आवत होइहैं, राह वाह देख, और हम जात रहे ना का तोपे ढाका उठा। जाओ, जाओ, तो फुफ्फा तोहरे आयु गा हैं, जाके रिसीव कर ला, आधे राहिम खड़ा हैं। आधे राहिम? वो और ससुर कौन रखिन? अरे तनी ठीक से बोलो, कहाँ रोज आवन है? अरे आधे राहिम मतलब कि आए गा हैं सरहदवे पर, जाओ लिया लाओ, रिसीव कर लाओ गाड़ी वाड़ी से। अब जैसे कुल आए रहे तो इससे इतना और आए जाते का रिसीव करे। अरे जा, जौन कही उतना सुन, जा रिसीव कर ला। दाव लाग गया सोचन छेना खा, तब तक बप्पा फाटिन परे। आहा हा हा हा। आह, देख के तो मुँह में पानी आवत है, मन कहा तक तू डार ली, लेकिन तो रहाई दियो। अब हमार खास नात बात आवत है ना, नहीं तो गपकिन लीत। तोपलो ढकलो नाहीं, उठा उठा लड़के खाए ले, खतम होइ जाए। कहे रहन सहेज देव। बताओ, मैं यहाँ खड़े खड़े इंतजार कर रहा हूँ, पता नहीं कैसे तुम्हारे भाई भतीजे हैं, अभी तक दिखाई नहीं पड़े। तुमको आना हो तो चुपचाप चली आया करो, हमें ना बीच में परेशान किया करो। का कचाहिन मचाए हौ, हैं? एतना चिल्लाए डारत हौ, हैं? जे सुनी त का कही, गाँव के सरहद लगे हमरे आइ गहो। अब तो हुइहैं कुल। एक बगार तोहरे घर में खाली परिवार है, वक्त परे पर हियाँ आइ के नात बात होई के खड़ा है, भी के ससुर को लोग आने ना आए, इतना इज्जत करे ना उनके लोग के तमीज है। मेरा तो बस दिमाग खराब हो रहा कि हम यहीं से चले जाएं। वह देखो, है स्कूटरिया से आवत हमार दोनों भतीजवे, तू झूठा गुहार लगावे लागल। अरे वाह फुफ्फा नमस्ते, बुआ नमस्ते। देखो, देखी, अरे तुम्हारे भतीजों को इतना तमीज नहीं है कि कम से कम स्कूटी से उतर के पैर तो छू लें, चढ़े चढ़े चले चले उसी से फुफ्फा नमस्ते, तो ये तो किया ही नहीं। लड़के हो का इतना माखत? पाए लागी फुफ्फा। फुफ्फा पाए लागी। खुश रहो। और घर में तो तुम्हारे चार पहिया था, तो तुम स्कूटी से क्यों लेने चले आए? अब हम लोग कहाँ बैठेंगे? दो ही लोगों का जगह होता है उसमें। हे मुनमुनवा, तैं फुफ्फा के लइके ही खड़ा रहो और हम जाई बुआ पहले छोड़ि आई, तब आइत है। हाँ, हाँ, जाओ। आ बुआ, तो फटाक से बैठ ले, चल तोका छोड़ि आई, तब फुफ्फा का ही आना। थोड़ा जल्दी करना। हाँ, हाँ फुफ्फा, मैं ज्यों गया त्यों आया। देखो, बैग भी छोड़ गए। अरे, वही पैर के नीचे रख लेते बीच में। और कहो, तुम्हारी पढ़ाई कैसे चल रही है? यह देखो, ये सारा रंगा फसाइन। हम्मे कान कहे कि पढ़ाई लिखाई के बारे में कुछ पूछ लिया था ना, तो हमारा आँख फूटत है। मना कहा अपन फोर के तो तेहू फोर ली। पढ़ाई लिखाई फुफ्फा बढ़िया चल रहा है। अरे, तो बढ़िया मार्क्स से अबकी पास हो जाओगे ना? वो तो फुफ्फा पढ़ने के ऊपर है। अरे, ऐसे कैसे कह रहे हो? हमारे बच्चे हैं, अगर मैं इतना पूछ लूं तो सब लोग कहते हैं, "हाँ, हाँ, 100 आएगा, 100 में 100।" एक तुम हो कह रहे हो पढ़ने के ऊपर होगा, तब मेहनत करो ना। हाँ, हाँ, कर रहा हूँ। जल्दी भैया आ जाता, नहीं तो सर वो कोनो क्वेश्चन में पूछ बैठी है। अरे, इधर मुंह करो, क्यों उधर कर लिए? हाँ फुफ्फा, का? अगर पेशाब वेशाब लाग हो तो जाओ झाली में खड़ा होकर कर लियो। बड़े बदतमीज तुम हो, हैं? मतलब कि हमको लगेगा तो तुम ही बताओगे कहाँ करना है? तो ठीक है फुफ्फा, खड़ा रहो जब ना लागे ना। बड़े बदमाश बच्चे हैं इनके मायके के। एक लोग आते आते आए भी तो स्कूटी लेकर चले आए, अपना फोर व्हीलर लेकर चले आते तो इकट्ठे सब बैठ जाते उसमें। क्या बताऊं? क्या फुफ्फा, फोर व्हीलर में बात करत हो, हमें ताको? हाँ, हाँ, तुम्हारे घर के फोर व्हीलर की ही बात कर रहा हूँ। वो हमरे घर में खाली देखा कत्ती खड़ा रहा था कि मने जानो इनके चरपहिया है। वो दमादन अमादन के निस्बती में नाई निकरी। दमादन अमादन का देखे हमरे पापा लोग जरा में। उनके लोग खुश रहा था अपने सारे ससुर से। बेटा, तुम्हारा कहना भी गलत नहीं है, सही कह रहे हो। गयू ना अच्छे ननद रानी, कहूँ रही परेशानी वरेशानी नाई ना भय? नाही भौजी, उतना परेशानी नाई है। वह रहिया वहीं खड़ा रहे तो कट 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 लगाए रहे कि अभी तोहरे केहू आने नाई आए। लाओ ये दखिना, जाओ वहीं चूल्हे के लगे छनवा उठा लाओ, पनिया दियो, ननद रानी पिए तब तक, जब तक अभी नंदोई ना आवत हाँ। अरे हे भैया, अभी तो यहीं खड़े हो। अरे जाओ, जाओ, जाओ। अरे जाओ दादा, जाओ अपने फुफ्फा के रिसीव कर लाओ हाली। हे हाँ बुआ, बतिये बाती में भुलाई गए, अच्छा जात है। जाए पनिया तब तक हम लाई आई। नहीं, अभी रहे दोनों का जाए तो इकट्ठे दोनों जने पिए। जा रे, जा, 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 जल्दी कर। तहूँ खड़े खड़े ही बात सुने लागत। ओहो, अरे, ई तो स्कूटिये ना स्टार्ट होता, कान का होई गए। अरे बपई, तनिका गाड़ो पिछाड़ो। अरे बुआ, कोनो ट्रैक्टर हो धक्का पलेट होई गए, अब ना स्टार्ट होता, का करी? अरे जाओ सरऊ, स्कूटिया छोड़ दो, साइकिलिया ले आओ, खड़ा हुई है। हाँ, तो मने साइकिलिया से जाही परी जब ना स्टार्ट होता। का बताई, तोहरे लोग साइकिल भेज दियो, साइकिल वाइकिल तो कबो बैठला ही नहीं है, उनके चट्ठम गड़ी। अरे अब काव कहे, वैसे लिखंती रहा ना, जनी कान को स्कूटिया में होई है। कहो भैया, मने फोर व्हीलरवा कौन दिन रात करती है? अरे वो हाथी पियासल परई में पानी वाली हाल है। 500 का तेल डराओ, कान कोनी वरा लंगुड़ी जात हो हमें। लइका पछतात है। तब उतना गोड़ फैलाव चाही जितना भरक चादर हुए। छोटहन में कौनो लई लेते हो, कम तेल में चलत। और नहीं सीएनजी वनजी वाला ले लिए होते, वही भराक चलते हो। ये तो है, है, अकेलिया हो के तब ना। अब तो हम का बताई, का ना बताई। दादा साइकिलिया आने चला गया, हमार जरा लूरे लूर हुआ था। अरे हमारा ननद रानी, हमरे लोग जानी थे दादा, बड़ा गुस्सा है नंदोई। अरे ये जो जानी तेलवा वाला भराए रही फोर व्हीलरवा में, लेकिन तो अब अचक्के महिया प्लान बनायु, जो फोनवा करियो त्यों घर से निकल परियो। अरे तो मने अब का करी, उनका छुट्टी है, और छुट्टियां मार के आए तो नहीं ना ठिकात। हम कहला ही छुट्टी में चल दी, 2-4 रोज रही है। अरे दादा रे, 2-4 रोज हम सोचे रहना जाए, बिहान चली जाइए संझा भरे। अरे अच्छा ठीक है, खड़ी हुई कब जौन होई के तौन होई के, बकौदी ना करो, और जाए के कब लोग खाना पानी के इंतजाम करो, पानी वानी पियाए के तुरंत खाना दियो, जीजक जानियो। हम हो जाई भैंसिया लगाए दी, वैसे परेशान हो गए बेचारू। अरे दादा रे, अरे रूम हीटर उटर है, कोठरी में व्यवस्था की नहीं? नहीं ननद रानी, तब तो वह जड़ेबो करिए। अरे अब चैला चीरी था बहनी ना, चैला चीर दी था। तब जाना हो जल्दी भैंसिया लगा चैलवा चीर दो, नहीं यहाँ जड़ान का तभी है। हाँ, हाँ, ठीक है। तनिक जल्दी करे, बड़ा अस्थिर मनई हो। का बतावे, तोहरे लोग कान कौन मेर के जिंदगी जिया तो कुछ समझ में ना आवत। मने थोर बहुत तो शरीरिया का आराम भरे व्यवस्था करे रहा करो। रूम हीटर ना सही तो अठू ब्लोअर धई लेती। यहाँ रकम रकम का आवत है हीटर उटर। अब 1000-1200 का चीज लौता है ना यहाँ हीटर सीटर। तो कान कहाँ से बलियरो नहीं है? अरे दादा, ई हम ब्लोरो के बात नाई करी थे, ब्लोअर कही थे, जौन गरम का हवैया फेंकत है। ये है ऊ। अरे ननद रानी, हम जानी थे ही अपने गाँव के प्रधान राखे हैं ऊ चिजिया। बगलिया बैठा तो जवन गरम गरम उलस बयार मारा था। अरे प्रधानी ने अपन साया ब्लाउजिया झुरवावे यही तरह। का भौजी लोग, दुनिया बदल के तोहरे लोग नाय बदली। हम तो जानी थे ऐसा नौटंकी वनहू के सामने तोहरे लोग करू। अरे दादा, तो क्या इनके भतारे कति पढ़ा लिखा होइ जा जब नाय कुछ जानी हमरे लोग। खाना वाना में का बना है? हाँ जीजी, बड़ी नरक, इतना टीम कहाँ मने अपने घरे दुआरे रहा, कान तोरे आवा ना। अच्छा, चुप रहो, नहीं सुन ली है। 4 रोज का है, सुतारे बोल दे। उहे तो। ऊ का बोला, बड़ी लम्बी छुट्टी रही नंदोई कब की। अरे कहाँ बड़ी लम्बी छुट्टी है, एक दिन आवे में लागी, एक दिन जाए में लागी, 4 दिन यहीं रही है, 6 दिन यहीं होइ गए। हम जानी ना कि पर ऑफिसिया खुल जाई नंदोई, आज रहबू बिहान भाग जाबू। तहार कहे के मतलब का है? तू बौरानी हो, हाँ? खड़े खड़े गड़बड़ावती हो कुल, का करे जनायमान होती हो? अरे हमारे जीजी अकेले भर तो बोला। हाँ तो तोहरे अकिल नाई है तो तू चुपाई मारे खड़ी रहो। अरे ऊ का बोला ना ननद रानी, हमारे कहे मतलब हम जानी ना कि आज अइबू बिहान चली जाबू, लेकिन भला भाई नीक बा, 4 रोज रहबू बढ़िया बा, एक हफ्ता छुट्टी रहा। हाँ, एक हफ्ता छुट्टी है तो जाना 4 रोज रह लेबू, नहीं कहाँ बदा हुआ था। उहे तो हमहू सोचेन कि कबो ये जल्दी आउते जाते नाई, तो कम से कम चारे दिन रह ली है ससुरारी। वैसे जौन मेर का मनई है मनाए दनाए आइन है, उनका तो वैसे ससुरारी आवे मन नाई कहत। कहाँ न कहो जाए ससुरारी, कहूँ लोझा मिली? अरे दादा, कहूँ लोझा मिला तब आवे चाही, ससुरारी मोह माया सबके हुए चाही। उहे तो अब के उन्हें समझावे। इतना टून कहाँ है तो अपने चली आवा करो बैठ के। काहे? मने वनहू आए जा टहरी जा तो तुम्हें बेकार लागत है का? तू बिलवावे कत्ती खड़ी हो, फालतू बात तोरे बहुत आवत है, तनिक दिमाग से बोल दखिनहिया। अरे हमारे जिज्जी बतिया ऐसे करत ही का करी, निकल गया मुँह से। हाँ तो संभारो तुही, एक टाइम मुँह से निकारत ही तो एक टाइम संभारत ही। अच्छा लाई थे थरिया में पनिया लेके गोड़ा वोड़ा धोई दी तब तक। ये दखिनहिया, तो जाना भतेला में थोड़े पानी गरमाई दे, गरम पानी से धोई दी गोड़वा। अच्छा जात है जीजी। तनी भौजी आ जाइए, बढ़िया से उनका सेवा कर दियो, ठीक है? हाँ हाँ ननद रानी, अरे हमसे निश्चिंत रहो। हाँ तो है। हमको तो इतनी तेज गुस्सा आ रही है, यही मन कर रहा है कि छोड़ छाड़ कर चला जाऊं अपने घर। अरे फूफा, बस बस, सबर करो, सबर। वाह, देखो, है आई गए भैया, बढ़ के आवत है, आवत है, आवत है। हम रहिए ताकत रह नहीं मारा। अरे, ये तुम किस चीज से लेने चले आए? अरे फूफा, का करी? अरे, स्कूटिया स्टार्टे नहीं होत रहा, तो साइकिलिया से आवे के पड़ा। क्या बताएं, आते आते आए, तुम तो साइकिल लेकर चले आए। आ जा फूफा, लपक के बैठ लो, का करबो, थोड़े दूर है घर, अब ज्यादा दूर नाई है। अरे भाई, इस पर मैं बैठूंगा कहाँ? आगे डंडी गड़ेगी हमारी, पीछे भी नहीं बैठ सकता, उसका स्टैंड गड़ेगा। तो ऐसा करो फूफा ना, आप गद्दी बैठ जाओ। साला, ससुराल में ऐसी बेइज्जती हो रही है कि पूछो ना। एक तो साइकिल, ऊपर से दो गधे। बड़ा नैहर नैहर लगाए रहती हैं, अकेले उठाए बैग चली आया करें नैहर में, हमको ना परेशान किया करें। ऐसे हमारे ससुराल के लोग हैं। एक तो साला हमारा एक साला है, दो ठो नालायक गधा बेहुदा पैदा कर दिया है, खुद लेने नहीं आया, चिलमोजरों को भेज दिया। अरे फूफा, काहे गुस्सात हो? चलो पानी वानी पियो, दिमागवा ठंडा हो जाई। गर्मी में पानी कौन पीता है जी? सरऊ फूफा हुआ, आग गोला पी लो तब। आवा जा, आवा जा जीजा जी। अरे और कहा जा रहा है, कहूँ परेशानी वरेशानी नाई ना भाई? आवा जा नंदोई जी, बैठा जाए। आवल जा, आवल जा, बैठा जाए। अब का गुस्सा के मारे मुँह सिकोड़े हो, तमाशा दिखावत हो। हे सुनत हो, अरे लाओ कुछ अलाव अलाव जलाओ, लकड़ी उकड़ी है जीजा कती, तनी तापें। लकड़ी लौना चिरबे नहीं किए रहे, वही दिन जैसे दुई छे हमारे कहो गोद है। साले का इतना पिछड़ा है, लकड़ी जला के तापते हैं, यहाँ हीटर ऊटर चाहिए। का बे जीजा, कुछ कहा गा है? रुक जाओ जा, हम आपके तापे के इंतजाम करी था। हे सुन रे, जा ना, यही खरिहनों में बड़का बोटवा धरा है, जा ओका लेके मुनमुनवा का लइया घुर्राए ला, चीर दी तो। अरे ऊ मोटका बोटवा जौन है, पर कुकुर हग दिहे है, अरे ऊ उठावे लायक नाई है, अब रहाई दो आज। साले को बेइज्जती पर बेइज्जती हो रही है हमारी ससुराल में। देखो, बुआ फूफा क बैगो नाई लइके कमरा में धरिस, भाग गए। जाओ, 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 पानी वानी के इंतजाम करो और जाए देखी हम थोड़े का लकड़ी उकड़ी तूरे आए कहूँ से। जा, अच्छा। नहीं, पहले पनिया पियाई दियो, तब तापे के इंतजाम करी। अच्छा, ठीक है। जाए हमहूँ इंतजाम से पनिया वनिया लेवाए लाई, नहीं पहले यहीं इधर बिधर, तहाँ हो जीजा गुस्सा है। साले को मैं तो यहाँ आकर पछता रहा हूँ। तुम्हारा मायका है, उठाओ बैग चली आया करो, और खामखाही हमका परेशान ना किया करो कि चलो। अपना तो स्कूटी पर बैठ के आराम से चली आई, मैं साइकिल हटते हुए आया हूँ, कुछ पता है तुमको? अपना चलावत आयो है? तब और क्या, साले ये लोग ऐसी सवारी लेकर चले गए थे कि आगे बैठता तो गड़ता, पीछे बैठता तो गड़ता, इसीलिए गद्दी ठीक समझा। तो गद्दी पर बैठने का मतलब कि दोनों गधों को, तुम्हारे जो भतीजे हैं गधे, उनको भी बिठा कर ढोया। अच्छा ना फालतू चिल्लाओ, जात ना जनाओ, हियाँ हुआँ चल के हम जितना बोल पाए उतना बोल लिहो। 4 रोज का है तमाशा देखाए का पाइबो? एक पल, हमारा 1 मिनट यहाँ मन नहीं लग रहा है। लकड़ी काटेंगे, बालेंगे, तब हमको तपाएंगे। अरे हीटरे उटरे रख लिए होते। तो नाई है तो का परेशान हो, नाई रखे हैं। बनते तो अमीर हैं। अच्छा चुप रहो, अब भौजी हमार पनिया लेके आवत हुइहैं, का कहिहैं, कौन मेर है, हरदम मुँह सिकोड़े है, गुस्सान है। हे लियो, यही हम छेनवा धरे रहन, कहाँ उड़ी गए? यह जगहिया हो का धरती डस लिहिस। अब का वन्हा हम दई का पानी पियाई? अरे यही तो रहा हो, का होई गए? लागत है मूस ऊस खाए लिहिस। हाँ हाँ सरऊ, मुसवे तो खात होइहैं छेना। अरे पनिया का पियावे खाओ का बताओ, हम तब बहस करो बाप पूत। जा ना, हे, जा पैसा दे दी, बिस्कुट ले आओ। हम लड़िका ना आई है कि हम ऐसे दुकान पे जब चाहो तब दौड़ा दियो। कहाँ गए मुनमुनवा? अब का मुनमुनवा के सारे हम कहाँ हेरे जाई? दइ देत बाटी, इज्जत का सवाल है, जाओ बिस्कुट उठाए लाओ खरीद के दुकानी से। यही पैसा दइ देत बाटी, गंवा टंकी, चला जाओ झट से लेके चलाओ, पिछोर मा दइया। लाओ अच्छा। जा झट से लाओ। बैठा ना पानी पिया ना, जौन मेर उनका मनई है, इतना सोझ ना है तोहरे फूफा। जानित है। आओ पैसवा दइ दी। यह लियो। इनके जेबी में पार्लियो भरे के पैसा नाहीं रहत। जात है स्पेशली ताला बक्सा खोल के दिए। लिया जा नंदोई जी, पिया जा पानी। ओ हो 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 हो, बिस्किट? अब के जमाने में कोई बिस्किट पानी पिलाता है? तो है भेलियो धरा है पहिले से, खावा जा घर के भेली हुए, बसियार कटा रहा कोल्हू। हाँ फुप्पा, कोल्हुआ में पेल के बसियार कटा रहा, घर ही भेली हुए, देसी गुड़ है, देसी। ये किसके घर का बच्चा है? देसी गुड़ के बारे में हमें जानकारी दे रहा है। अरे नंदोई ना चीन्हा जात है, बराबर औते नाहीं ना, ई दखिनहिया बेटउवा हुआ। ऐसे बरहर का एक ठो ललकियो खा। का करी नंदोई जी ना, ये भेलिया बिस्कुटवा है घर, जान लियो अभी हो मीठा हुआ, ऐसन बात नाहीं है कि नाहीं हुआ। रसगुल्ला लाए रहे आपका जीजा, बकल तो यह लड़कवे कुल खा डारे। अजब गजब बच्चे हैं, मतलब इनको नहीं पता था कि हमारे फुफ्फा आने वाले हैं। इनके दीदम तनिको डरे नहीं रहा कि मिठाई खा के बैठ गए। कैसे है नौटंकी दिखाए हैं, चला घरे तब इन्हें बताई। अरे तो चुपाई मार के बिस्कुटवा ना खाओ तो देसी गुड़े खाई लियो, वो मीठा नाहीं हुआ। बेइज्जती पर बेइज्जती हो रही है हमारी। बताओ, रिश्तेदार समझकर घर में मीठा आया था, बच्चे खा गए। बच्चों के भी नजरों में हमारी इज्जत नहीं है कि ना खाएं, कोई आने वाला है। जब माँ बाप मानते ही नहीं होंगे तो बच्चे कहाँ से मानेंगे कि फुफ्फा आ रहे हैं। अच्छा ठीक है जीजा जी, तब तक आप पानी वानी पियो, हम और लकड़ी का इंतजाम कर दी। इससे आगे भी तुम्हें कुछ सूझता उझता है कि नहीं? आ जाओ ससुराल में तो खाली तपाते हो लकड़ी ला ला कर। अच्छा हे, बनाए हो खनवा वनवा? चलो निकालो जीजा खाएं। बताओ, मैं इतना बेवकूफ नजर आ रहा हूँ? अभी मैं फ्रेश व्रेश होऊंगा कि खनवे पे टूट पड़ूं? हमको फ्रेश होना है। तब चला जाए जीजा, लोटा वोटा लइ लिहा जाए और वही लड़कवन का कहि दी था, सथवा चला जाए, खेत बताए दिहे आपन, वहीं होई लिया जाए। अब फुफ्फा खाए तो बिस्कुटवा आधा छोड़ दिया तो हम खा लेबे। बताओ, यही है तुम्हारे सब भतीजे। कोई रिश्तेदार आ जाए पानी पीने के लिए तो खड़े हैं, लटके हैं कि मिल जाए कुछ। तो गाँव वाँव के लड़कियन का परवरिश ऐसा हुआ था, कौनो शहर का हुआ का कि ध्यान ना दिया। ए, सुनत हो, जा वही कहीं मुनमुनवा बड़का लेके चला जाए ना मैदानी। बाप रे बाप, इतना पिछड़ा है, घर में एक ठो लैट्रिन तक नहीं बना है, खेत में जाओ। चला जाए जीजा, चार रोज का बात और है, कैसे निपटाए लिया जाए। अब की आवा जाई तो बनवाए फिट रहा, अब की बना पावा जाई। अरे यही तो तुम लोग कहते हो। चलो, आवा जाए, लड़कन का पठा दी था सथवा। बताओ, पनियो नाई पिए भाग गए। बुआ हदासा रहा है फुफ्फा तेजे। चुप रे, तोहरे और ये मेर बोला था और वो गुस्सा था। ए बड़की माई, हम खाई ली, फुफ्फा नाई खाई जब? मारबू एक चटकना पर सुधर जाबो। ना तो बात जब आवत है चेक का खड़ा हो जात है। देखो बोली ना फुफ्फा की नहीं। तनिक तमीजियो सिखाओ। अरे मीठा उठा मंगाए लेत रहा भौजी, तोहरो लोग है मेर काम करैलू। जानत रही जब हम आवे वाली है, जात जनमावत हूँ। अरे ननद रानी का करी, मीठा उठा कुल मंगा रहे, बढ़िया छेना ला रहे लबा बाबा के यहाँ से। वकील तो एक एक ठो उठा उठा ढो ढो कुल खाए डरे हरे। हाँ, न जानी कौन कौन में काम करत जात हो सब है। जा बढ़िया खाना वाना गरमा दियो तब खइहे। हाँ, हाँ, गरमाई। हाँ, किधर जाऊं बैठने? हो, वाह, वो है दूर एक खेत में, चला जाओ अपने खेत हो फुफ्फा। और पानी? है लिया जा, लोटो में लिहे ठाढ़ तो है, पनिये तो हुआ, आपका काव नजर आवत है? अरे, इतने कम पानी में, इतने कम पानी में मैं कैसे फ्रेश होऊंगा अच्छे से? इतने कम पानी में तो हमरे तीनों मिला धोई लिया बल। तभी तो तुम गांव के लोग मलिच्छ रहते हो, किसी को फोड़ा, किसी को फुंसी, किसी को खुजली, किसी को दाद। अरे फुफ्फा, बहुत कम परी पनिया तो ही मेड़िया गड़ घिसली कइ लिहा। अरे, ये क्या होता है? पानी कम परा है तो मेड़ चूतर रगड़ लियो, तब उतने पनिया में एडजस्ट हो जाई, बदियन धोई लियो। बड़े बेहुदा बच्चे हैं नालायक कहीं के। अरे फुफ्फा, जावा जा, कहे दिया जा, छोटा है। वो छोटा है तो तू कौन सा, तुम ही बड़े अकिलदार हो? हे फुफ्फा, हमरे ही खानदान के खेतन करो, हमरे ही लोग के। ना जा दूसरे में बैठ जाओ। 10 दाईं समझाए ना बड़के भैया कि जने हमरे लोग के खेतन खाद बने। बढ़िया बढ़िया खवावत ही अम्मा, अम्मा बनाई तो पौष्टिक खदियो रही था। अबे चुप, हमको जहाँ समझ में आएगा मैं वहाँ बैठूंगा। लाओ जी लोटा, ले आ जा फुफ्फा। और हाँ, तुम लोग मुंह उधर घुमा लेना। ठीक है फुफ्फा, पहले जा तू, अब गो तो। हे कुल मिला मुँह करो रे। जल्दी निपट के आओ फुफ्फा। साले को एक से एक मुसीबत है, लोटा लेकर जाओ, वो भी खुले में करो, दुनिया देखे। ये तो सारे फुफ्फा जान परत है मुरई खाए रहा, पादत है तक सुनात है। हे अच्छा सुन रे, तोरे यहीं रहो ना, हम एक सुट्टा मार के बाइट। जाओ जाओ मारो तू सुट्टा, हम जानत रहना मिली आबो। ये बीड़िया सिगरेट तुम्हें रही न गए। लेकिन पिछवा तनहरे मुड़ के ताक्यो ना, नाहीं तो फुफ्फा सार और हनवे देई घरे जा। नाहीं ताकब, जाओ तू सुट्टा मारो। बस जियो गयो तो मार के उता है। अरे हमरे खेतों में कौन हगत हो? लाओ देखी तो, कहाँ बह रुपया हुआ। अरे ये तू के हो? जो हमरे खेतों में तू हगत मूतत हो। बिहाने हम हमरे लोग गोड़ के पेड़ लगाइबे रहन। अरे भाई, कहाँ से तुम परेशान करने के लिए चले आए? ये तुम्हारा ही खेत था, मुझे नहीं मालूम था। वैसे भी फौज पकड़ लेकर लग रहा है जैसे हमें लैट्रिन कराने नहीं, मेला देखने आए हैं। पूरा खानदान में चला आया है। वो साले उधर खड़े क्या है कि इधर मेरे उतर नहीं रहा, खाली हवा खुल रहा है। तुम टेंशन मत लो, हमारे कुछ नहीं हुआ है, अभी खाली गैस निकला है और ना निकलेगा अब कुछ आगे। हाँ, तो कल्ले से यहाँ से उठ के जाओ घुसुक कर। यहाँ खेत में जरूरत ना कि हो काख पाद के निकाले का। कल ही में लिप्टिस का पेड़ लगावे वाला है। अरे भाई, नहीं करूंगा, तुम यहाँ से जाओ तो पहले। साले पता नहीं कहाँ से एक जने चला आवत है मुँह। साले को उतर जाता तो करके ही धुलियस तोप देता, लेकिन हो भी नहीं रहा है। इतना कोशिश कर रहा हूँ, खुले में ऐसा मेरे कभी हुआ ही नहीं तो होगा कहाँ से? साले को बेइज्जती पर बेइज्जती, अब बेइज्जती बिल्कुल बर्दाश्त नहीं है, भाग ही जाऊंगा यहाँ से। फ्रेश होई गयो फुफ्फा, चलो। का भा फुफ्फा, काहे नहीं बोलत हो? का बात बा फुफ्फा, काहे नहीं बोलत हो? का भा हो फुफ्फा, मने सदमा पकड़ लिस, काहे नहीं बोलत हो? काहे रिसिया गए फुफ्फा रे? का जानी बाबू, लागत है झाड़े फिरत फिरत जड़ाइ गए। अरे ससुर को, भाग भाग, सथवे चलो घरे, नहीं अब घरे जाके जो कुछ कहिन ना तो बप्पा बगलन से मरिहैं हमरे लोग का अलगे। हाँ, भाग आओ। का भा नंदोई जी, कुछ समझ में नहीं आवत है, कुछ होई गा? का भा हो? का भा, अगर लड़के कुछ राही में ऊंच नीच करे हो तो हम कान पकड़ गरमाई दी उनके लोग को कहो तो। तोहरे कुछ कहो तो ना रे फुफ्फा? हमरे लोग कुछ नहीं कहने फुफ्फा, काहे सदमाई गए खेतों? का रे बड़का, अरे हम तो वही थोड़ा सा काम से चला गए हैं बप्पा, मुनमुनवा ये दोनों रहे खेतों। अब के जाने इन्हरे कुछ कहे हुए। नहीं तो कुछ नहीं कहा है। चलो चलो, खाना वाना निकालो, मैं खाना नहीं खाऊंगा, पहले मैं फ्रेश होऊंगा, अच्छे से नहाऊं धोऊंगा। साले को एक लोटिया पानी में कहीं धुलाता है कुछ। हे सुनो हो, कस के दुई भगोना पानी गरमाओ तो खूब बढ़िया, और वही ड्रमवा में बाल्टिया में उल दी के बढ़िया, और पानी मिला दियो ठंडा, और मिला के बढ़िया वही नहा जीजा। साले को हीटर ऊटर गीजर उजर भी नहीं है कि पानी गर्म कर दे। चली तो चुल्हिया बारी था। चुल्हिया जला के अगिया पनिया गर्म होगा। सोच रहा था टोटी खोल के बढ़िया गीजर से नहाऊंगा देर तक। ए दखिनहिया, तनी लकड़िया लगा के पनिया गरम कर रे, आई था। जाओ जाओ, नहाए लेबो, मना शांत हो जाई। फ्रेश भयो ना ठीक से खेतों? अरे कहाँ ठीक से फ्रेश हुआ? एक ठो देहाती कहावत है कि अपना गए चार हाथ पगहो ले गए। मेरे साथ दो ठो फिर भेज दिए थे। लग रहा है जैसे मैं लैट्रिन करने नहीं, मेला देखने गया था कि तीन तीन लोगों को मेरे साथ भेज दिए थे। अच्छा जीजा जी, अब गरम गरम पानी से नहावा जाए, दिमाग ठंडा हो जाए। ए चलो रे, बाल्टी वाल्टी रखो, बढ़िया पानी गरमावत ही, नहवा फूफा बढ़िया तोन्हन, साबुन वाबुन धर, चल, चल रे। जाई देखी पनिया गरमाई। करवाई लो, करवाई लो हमारा बेइज्जती, तुम खाली बेइज्जती करवाने के लिए आई थी। आ का करी, तोहरे साथे ऐसे कुल घटना घट जाल करे तो का करी हम? नहीं, हुआँ गया खेत में, एक ठो पगड़ी वगड़ी बांधे मछाड़ा आ गया साला, वो कह रहा है कि हमरे खेत में काहे कर रहे हो? और ये तो तीन तीन लुक्खा साथ में चले गए थे तुम्हारे भतीजे साले का, कि साले को खाली गैस निकला, मैं फ्रेश ही नहीं हुआ, मेरा पेट उमड़ घुमड़ रहा है। खुले में हमसे ये सब नहीं होता है। बस 2 दिन रहि गा हो, 2 दिन का और बात है। जाओ नहाए धो लो, तमाशा ना देखाओ। चलो नहाऊं, नरक कराने आया था ससुराल, मजा लेने नहीं। ए टिनकहाऊ, चलो तू घरे तब तुम्हें बताई। यहाँ पानी घूंट पी पी सहित है। ए, तोहरे नीक से फुफ्फा नहवा दियो रे, और मुनमुनवा कहाँ गए? हाँ, और पानी वानी कम परी तो हमें बता दियो और गरमा दियो। अरे, मैं यहाँ नहाऊंगा ऐसे खुले में? अरे, बाथरूम नहीं है? नाही जीजा, बाथरूम तो नाही है। हियाँ ऐसा नंदोई जी, यही पटलिया धरा है, यहीं बैठ जा बढ़िया। अब कठरा में पानी गरमा, बाल्टी में जग मा गरमावा है और कम परी जब, तो अब हमरे दखिनहिया देवरनिया अब फिर से गरमा दी, लड़के उठा ले हैं। और का बोला नहाई लियो, हमरे लोग यहाँ खड़ा नाही रहबे, क्यों नाही रही? खाली ये लड़के भर रही हैं। अरे, तुम लोगों के लड़के तो और बड़ा बड़ा कांड करा देते हैं। हर चीज में कह देती हो हम लोग नहीं रहे, लड़कियां रही हैं, लड़के टट्टी कराने ले जाएं, लड़के नहवाएं, लड़के तो सारे और दुष्टता करते हैं। जाओ अच्छा तुम लोग। चलो हो डोल चला जा, कैसो नहाई है। हाँ आओ। ला दादा, घुसुक जाई, नहाई लिया जाए। अब तुम लोग खड़े खड़े मेरा मुंह क्या देख रहे हो? उधर मुंह करो, बाहर मुंह कर रे। साले को मैं नहीं जानता था इतनी बड़ी बेइज्जती होगी हमारी कि हमको ऐसे खुले में नहाना पड़ेगा। वो भी पानी कम पड़ जाए तो लाकर खनियाएंगे, तब हम नहाएंगे। अरे तो फुफ्फा टेंशन ना लियो, वही कठरवे में बैठ जाना, गरम गरम पनिया है, स्विमिंग पूल का एहसास होई। तू तो चुप रहना, चुप रह रे। कैसो नहा ले दे फुफ्फवा का, कचवाए दीन, एक रोज और बाकी है, जाए अपने घरे। हाँ? लाओ छानी पकौड़िया, लाओ दियो दादा पकड़ाओ है, बैठा है, नहीं तो ठंडा जाई तनको तो खाबे नहीं करी है। अरे जीजी, हेलो, ले जा, गरम है, आओ, खूब बढ़िया चटकार का बनाए है, चटकता है। अरे दादा रे, इतना चटक तो नहीं कही कि तीत उत होई गए। हाँ, जरूर है, कुछ तीखा है रे। अब पकौड़ी उकौड़ी तनी भर चाही, परपराए तब नीक लागत है। अहि रे मोरी मैया, ओ दादा तीत उत तनिको नहीं खाता। अहि रे मोरी मैया, तो हमसे तो तीत होई गए जीजी। बकिर तो लई जा, के जाने चीखे रहे न, बनाए के तो अतना ना रहती तबा। ए दादा, उनके लोग तीत उत ना खाता, चलाओ। लई जाई देखी के जाने ना लागत तीत। लियो जीजी, खाए लें तो नीक रहा। लिया जा नंदोई जी, खावा जा करारी करारी पकौड़ी। ननद रानी अपना खाओ तब और लाई। खाओ हो, खाओ, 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 नहीं तो बकाबो ठंडाई गए। अरे बाप रे बाप, मेरा मुंह जल गया, बर गया, इतना तीखा पकौड़ी। का नंदोई जी, तीखा होई गए? पानी लाओ, पानी, पानी। लिया जा नंदोई जी, लिया जा, लिया जा, पिया जा पनिया। इतनी घोर, इतना स्पाइसी खाते हो तुम लोग। चला अच्छा, पनिया पियो, तनिक जीव शांत भा। अरे, ई तो टटिहवा लोटा फुफ्फा पनिया दे दिहे रहू सब जनी। अब मैं यहाँ एक पल नहीं रुकूंगा। बेइज्जती पर बेइज्जती, बेइज्जती पर बेइज्जती, इतनी घोर बेइज्जती। अरे, बैठी रहोगी या चलोगी भी? मैं जा रहा हूँ, जाओ अपना बैग लेकर आओ। अरे रुक जा, रुक जा, इतना गोहार काहे लगावत हो? धीरे धीरे शांत रहो। अच्छा, तो तुम्हें रहना हो तो तुम रहो, मैं जा रहा हूँ। अरे हे, दूर हो, तनिक लोटा में पानी लाओ, साफ पानी लाओ। हाँ, जात हई। चलना है कि ऐसे बैठी रहोगी? हटो तो, ये रहे, करे नैहर, मैं जा रहा हूँ। अरे, अरे, फुफ्फा रुका, जो कर मानत सुना। ये हल्यो भाग गए। ये हल्यो, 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 पानी पियाओ। कहाँ गए जीजा? अरे ला, ला, हे भौजी, अरे झट से मुँह ना ताको भैया का। अरे ला, हमार बैग दे, भागी दादा। नहीं, वो चला जाइए जल्दी जल्दी। चला गए, भाग गए और का। ए भौजी, तू हवा भाई खड़े खड़े मुँह ताकत हो। भागो, हम अपन बैग अपने लाई। कहाँ है दादा बैगवा? हटो तो दादा, अगवा सटो सब। अरे बाप रे बाप, अभी ज्यादा दूर नहीं गए हुई है। अरे बुआ, रुको, रुको, चल आराम से छोड़ आई। नहीं दादा, भागो, हम जल्दी जाए दो। वहाँ पहुँचा हुई है उतनी दूर है, हम दौड़ कलपक साथ धइले। जाए दो, घर खाली है।